हे भौजी हे, चला देखा जाए बड़की भौजी और दखिनहा भौजी पहचान पावत ही कि नाहीं पहचान पावत ही। एक बात बताई बहिनी, लागत तो नाई कि पहचान ले हैं। अगर जो पहचान गई हमरे पयो के ना, तो जान लियो फूटी फालर के पैसा डाँड़ होई गए। अरे भौजी, तू बहुत सुंदर लागत ही, एकदम टॉप। हाँ, तो जान लियो बिंदी उंदी सेनुर उनुर लगाए हो, साड़ी वाड़ी पहिरे हो, लकलकउआ झमझमउआ, तू बहुत नीक लागत ही। अरे आवत ही, आवत ही, आवत ही, आवत ही, बड़की जीजी आवत ही, दखिनहा आवत ही, चुपाई मारो। अरे भैया लोग, तोहे सबका कहाँ जाए का है? कौने गाँव से आयो है? अरे हम भैया नहीं, बहिनी हैं, पहचानो हम लोगों को, लड़की हैं हम। अहि जरई जाए, समझवा में नाई आवत कि के लड़िका हुए, के लड़की हुए। लड़की बार कटाए घूमत ही, लड़के बार बढ़ाए घूमत है। लड़की का बोलत है, पैंट बुशर्ट पहिरे घूमत ही, लड़के साड़ी ब्लाउज दो सलवार सूट पहिरे घूमत है। समझवा में नाई आवत के का हुए। तो बहिनी और बताओ, कहाँ से आयु है, कैसे भेटाए आयु है? मैं आई हूँ निरहू जी से भेटाए। आय, निरहू से? को कही दो दो ये दहिजरा पूते कहाँ कहाँ चक्कर चलत है। तो बहिनी बताओ, ये कैसे चलू? राखी वाखी बांधे आई हो का? नहीं, राखी बांधने नहीं आई हूँ, अब की वैलेंटाइन डे आ है, तो ये हमार बॉयफ्रेंड हुए, तो हम कहन चली अब की वैलेंटाइन डे इन्हीं के साथे मनाई। ऐ जाओ मोरी बहिनी, आग लगई जाए, धुआं फुटाई। बैले जमाना गए, अब तो ट्रैक्टर नाधो फट से ती 20 बीघा जोत के धई दियो। हैं, बैल वैल क्या राखत है बहिनी, क्यों नहीं राखे है गाँव में? अब बैल टाइम कैसे? ओहो, आप सब नहीं समझेंगी, ये प्यार वाला दिन है, प्यार वाले दिन में ही सब मिलते हैं। अच्छा, अच्छा, यकर मतबल यह महीनवा में प्यार उधिराई जात है। हो बहिन जी, तब बाकी दिना प्यार वार कहाँ चला जात है? बहिनी लोग, ये बताओ, इतना प्यार, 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 प्यार करत है, बाकी दिना महतारी बाप का क्यों हियरत हौ? हाँ, तब और का, ई बताओ, वनहु सबका क्यों महीना भर प्यार करत है कि हाँ, ये गिफ्ट दिया का, वो गिफ्ट दिया का है, ई सामान लावे का, वो सामान लावे का, वन्हे खातिर। अरे, इतना अपने माई से कह लियो, अपने दादा से कह लियो। ऐसा है मोटी औरत, हम तुम्हारा भाषण सुनने नहीं आए हैं। निरहू जी कहाँ हैं? मैं उनसे प्यार करती हूँ और उनके प्यार के लिए मैं आई हूँ। हे, जबनिया कायदे में निकारियो, जानी कि नाई, अब गाँव के हमरे होतिउ ना, तो अब तहार हम झोंटवा उचारि के धई दिया तोही लागे। बहिरे से आई हो तो तहार इज्जत करी, तू मोटका मोटका करत ही हम्मे। चुपचाप बोलाए दियो उनका, कॉलेज से हमार चक्कर चलत बाटे, जाने आज बिना मिले जाब नाई हम। हे भगवान, हे परमात्मा, जहाँ बिटिया आपन इज्जत तोपत ढाँकत रही, तहाँ अब खुले आम कहत ही कि हमार प्यार है, हमार चक्कर चलत है। भगवान, अब तो जन्म ले लियो, कब जन्म लेबो प्रभु, उद्धार करो यह कलयुग का। ओहो, आज तो हमरे गाँव में बड़ा टाप टाप चीज देखात हैं दादा, ई कहाँ से आई गईन? एक बात बताई दी झिनकू बप्पा, अब तुहैं मारब ना तहार टोपा उतर जाई। ई बताई दियो, कवन माई हुए तहार, बताई दियो। हाँ। का कहू? अरे, यह उमर के हमार माई रही हैं भली भे, हाँ? एकदम ही फुलटुरू ही, यह उमर के हमार माई रही हैं। नाई, नाई, झिनकू बप्पा, आज हमें बताई दियो। ये कहा थी कि हम उनके स्कूले में साथे पढ़वैया हुई उनके, ठीक है? और आज हमें बुलाइन है तब हम आयन है। झिनकू बप्पा, आज बताई दे तू कैसे कैसे प्यार करत बाटे हो और कितना छितराए हो तू। हाय जाओ मोरे मैया, का कहा है? अरे बाप रे दादा, धसई भरिया खन पापई। हे भगवान, हे प्रभु, ई बात सच होइ जात है। एका जानित हमरे स्कूल में केहू हमें ऐसन बिटिया मोहात ही, तो आज हम का करें इनके चक्कर में बाझ होइत मोटका के आए। बताओ ले। हाँ, हाँ, तो ई बात सच है। ई बताओ, तू हमरे पाछे, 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 पाछे घूमत रहो, स्कूल के पिछुआरे बैठ के हमार इंतजार करत रहो, स्कूल के पुलिये बैठा रहत रहो, और आज तू मेहरारू के सामने झूठ बोलत हो। अब बोलो तू, अब बोलो, अब काव कहत हो तू? अब बाबू ऐसन बात ये कहत ही, तब यहू आवे रहा और काव कही। हाँ, हाँ, हम रहब। आओ भतार काटव, आओ, आओ बनाओ हमार तू सौती, आओ, आओ बनाओ हमार सौती, आओ। तुमसे हम यही लागे निपट ली, बाकी उनसे तो हम बाद में निपटब घरे। अरे हे जीजी हे, अरे जीजी हम मनाई चीनी हम ललका होई। अरे भतार काटी तो तही होस रे। अरे कैसे बदली आए? अरे नाही जिज्जी, आज गए रहन ब्यूटी बदल दियब, खूब सन्नर मन्नर कई दियब। तो हम कहेनी कि लाओ बड़की जिज्जी से अजमाई देखी हम सुन्नर भयन कि नाई भयन। बच्चा, तो तुहे हमही से अजमावे के रहा, अब्बे तो तोहार हम थोबड़ा बिगाड़ दिए, अब्बे तोहार सारा मेकअप उतरी जात। अरे फलाने हे, वो तो अजमावत रही, मजाक करत रही, और तू तो सही सही के कहो कि हाँ आओ रहो। अब बताओ तोहार का करी, तोहार हम का करी? अरे यार, हमहू समझ गए रहन कि दाल मा कुछ काला है। जब ऐसन कहूँ बताओ, यह चेसिस पर के स्कूले मा हमरे रीझत, जौनी मेर कहीं कि हम दीवानी रहन, चाहत रहन। अरे जिंदगी में नाई कौनो लड़की हमें पूछिस ददई, हम भले पीछे पीछे परत परत पता नहीं कितना कलम दवात इनाम दे दिए होबे, चोरी चुप्पे डायरी पेन दे दिए, लेकिन कौनो हमें घास ही नाई डारी। और जब ये आज कहे लागी हम तुम्हें मोहात रहन तो हम समझ गए ददई, कहूँ हम बझावे जाइत है, तो हम कहेन आओ भैया तुम रहो। अच्छा चलो घरे चलो ललका, लेकिन हे ललका एक बात बताई दी, हमहू के लिए चलो ब्यूटी पार्लर ना। हे ललका दीदी, हमहू के लिए चलो। अरे ये तो हम बतावा आए हैं, देखो हमरे बहनी जी का नाई केउ पहचान पाई, कवन मेर रही हम्मे देखो केउ नाई जानी पाई। अब जीजी तुहू के लइके चलब, दखिनहो के लइके चलब, अब ऐसे बदलवाई देब ना कि केउ पहचान नाई पइहैं। अब बड़े जने वाला ना, 52 जने नाई जीजी, 52,000 जने लाइन मरिहैं, छोड़ब अब यार नाई। अरे हे ललका हे, कौन तोहार हम मेड़ काटे हई हो? हमार घर फोरम बाझी, वैसे ना करो यार। अतना मोट ही तो हमें शक लागे रहा था, पता नहीं कैसे कैसे बतुआत ही। अब कहूँ बनाए देबू उ मेर तो का कही, हमें घर ही बैठ रखाव परी हरदम।